आज बैठा हो तू? का बताई भैया, जब से बाबू बियाहवा तय करी, हमारी जिंदगिया नाश कर दी। तो काकरे देखे गा रहो है? हम देखे थोरो गवरन, हम सोचन जुगाड़ उगाड़ लाग ये, लेकिन जुगाड़ नहीं लाग। काहे भैया, तू तो देखे गवा रहो है, काहे सदिया ना करबो? देखे ना गवरन भैया, हम सोचन जुगाड़ लाग जी, लेकिन वो जुगाड़े नहीं लाग। अपने दोस्त के साथे सारे, तब तो तू गा रहो, अपने दोस्त के साथे गा रहो, हाँ? उ सार कहिस, "चलो, अब तोहार जुगाड़ करवाई थन।" हाँ। हुआँ गयन बियाहवा तय का बड़ी। तो मने तू बियाहवा ना करबो का तू? हम बियाहवा ना करब, बियाह समय भाग जाए। सारे हमें का बियाहवा कैसे हुए फिर? अब हम ई सब नाहीं जाने भैया। तो आज बाबू से कह दिए, दूध के दूध, पानी के पानी करें आज, नाहीं तो हम भट्ठा वट्ठा पे जौन काम करे कहते हम झान ना जाओ। अब ना। भैया जाओ या ना जाओ, तोरे सबके मर्जी, हम बियाह ना करब, हम अपन जिंदगी तोहिन तो देखे के तू सब सोचत हो अपन जिंदगी बर्बाद, हम जिंदगी तो अपन सारे देखे का करे का रहो हम तू? देखे नहीं करन, जुगाड़ में करवावे के रहे तो जुगाड़ तो सारे जुगाड़ गुंगुइस करबो तू, एकदम बद दिमाग के हो तू एकदम। चाहे जवन बोलो, हम बियाहवा करब ना। काहे ना करबो? अपने तो देखे गौरव, तू ना करबो तो हमरे सबके ना होए। तो सबही करतो ना, हम तो सबका रोके ना, जाओ पहले तू करो। करबो तब तो हमें सबही करबे। हम भैया करब ना, बस और हम कुछ नहीं है। काहे ना करबो? अबे पल्लुआ सुन, अब बहुत होत बा, गुस्सा लागत बा हमरे ऊपर, इनके ऊपर। तू दुई जने जाके बाबू से बात कर लो, हमरे पीछे ना लगा, हम बियाह ना करब भैया। तो आज बाबू से बात हो ही जाए आज। हाँ, बाबू से आज बाबू से बात हो ही जाए, यहू जान जाओ। ना मतलब। हाँ, आज हम बाबू से बियाह ना करब, हम अपने सदिया के समय तू सारे करबो काहे ना? भाग जाए। तो हमारे सब ईटा उटा ना धोए जाब, जौन भट्ठा पे काम लगवाए है। ना जाओ भैया, वो तोहरे सबके मर्जी, हम बियाह ना करब। बड़ा हो सारे तू ई घर मा, तू यही करबो? अरे भैया, ए, हमें लौंडन का देखे हो यार? का हो काका? अरे लौंडन का देखे हो हमरे काका? अरे देखे तो वही अमवा पेड़वा के लगा है। कौन है यार? तीनों कुछ करत है, अब से हम बतलात है। अच्छा, अरे यार बहुत परेशान है अपने लौंडन से भाई। का होई गए? अरे बहुत परेशान, का बताई। आ भैया, या बैठा है, रुको तोरी ऐसिन के तैसी करवा ले लियो। का बे, तोरे सब सारे हियाँ का करतो है? का करतो हियाँ? भट्ठा पे काम लगे ना, कोई ना खाना पड़ो तो। यहीं बैठा हन बाबू। हियाँ बैठ के हियाँ करत का हो तोरे तीन जने? और बताओ, और भट्ठा पे तो गैन हुआ सारे, एक तो नालायक हो और दूसरे हुआ गैन हाथ गोड़ जोड़ के मैनेजर से बात करन लगवाए तो सबका। और तो सब जने ये पता नहीं कौन पंचायत छांटा तो यक्को पैसा के डरदार ना रह गए बस सारे। तू बियाह तय कराए दियो। हाँ। और हमरे सबके? अरे बियाह पहिले लायक बनो, काम करबो, चार आदमी आइए देखिए कि हाँ लड़का का करत बा, ऐसे तो केहू आपन बिटिया वाला एकदम कैसे दे दे, ले जाओ भैया, ले जाओ। कहते बियाह ना करब बाबू। के कहत बा? का हो? काहे भैया बियाह ना करबो? हम बियाह उआह ना करब बाबू। काहे ना करबो? नहीं, हम ना करब। अरे यार, ओके कोनो रीजन बा काहे ना करबो? हमें बताओ का? हमें वो अच्छी ना है ना, हम करब के ना अच्छी बात? तो का करे भैया, यार दोस्त का लेके तब तो चला गो जल्दियान रहो। अरे हमार बियाह कराए दो, हमार बियाह कराए दो। तो का करे गयो दिया खाए भैया, हमार कौन कमी बा तू है, हम ना करबो बियाह? हम देखे ना है के बारे में, हमें लौंडिया पसंद कर ली तो का करी? अरे लौंडिया पसंद करी, आए रही तोरे घर देखे, तू तो लब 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 चला गो देखे। हम गवा रहे ना, मैं अच्छी अच्छी ना, हम करब वरब ना। अरे कहत रहे बाबू, कहत रहे अगर बियाहवा अगर मारो से वो हम घर वरा छोड़ के भाग जा। अरे तो चला गए ना, तो यहाँ जनिए, इन्हें जनिए, फिर जवन ये डंडा देखा तो। हम भाग जाब बाबू। कहाँ भाग के जाबो? अबे भल्लुआ, कहाँ भाग के जाइए? इनके तो ये ना करिए तो हमरे सबके कराओ बाबू। इनके पहले छोड़ो, इनके तो हम देख लिए भाई। तोरे तुझे काम में काहे नहीं को यक्का बता। वो बहुत होई गवा अब। जब तक हमार शादी न करबो, तब तक हम काम पे ना जाबे, जाओ। अरे भैया, चलबो कि ना, हमहू ना जाबे। तू ना जाबो? नहीं। हमें पल्लू यार, तोरे ऊपर इतना करेन भैया, हमार छोट बेटवा हो तू, तोरे ऊपर विश्वास रहा, लेकिन तोरे सब जने मारो गोड़ के हमहू ना जाब बाबू, एनहु सब ना जाइए तो हमहू ना जाब, हमहू शादी करबे। सारे एकदम होई गो बहल्ला। गाँव वाले हमरे ऊपर हाँ, हम बहल्ला हैं। अरे बहल्ला ना, खाई बिना के गिने मर मर जाबो सारे। हम तो कौनो मेल गुजर बसर कइके तो एक बार खवाए दे, हम रोटी पैदा कइके बड़ा कइ दे तो ना। बाबू, बियाहवा मगर कराए दियो, हमार तब बियाह हुआ, हम गवत तियल लिए और तोरे सब दिन के तियल ले। आज के बाद जान जाओ तोरे सब सारे नहीं के ना कि तोहार बाबू अब मर चुका है, तोरे सबके लिए, और तोरे सबके लिए हम एको परसेंट अब चाहे केहू वरान लेके आए, चाहे जौन करे, तोरे अम्मा तो छोड़ के चली गई, छोड़ के चली गई। अब हम यहाँ इनके कसान के कहाँ कहाँ ढोई? हमहू भैया चलते ना, अपन ईंटा ढोए ढाए के कौनो मेल गुजर बसर कइ लेबे, अपन जिंदगी हम काट लेबे, इनके सबका सहारन का रहा है। जाती भवा बसारी ही। हमरे जाति का बा। और कहबे बाबू, एक ता तउआ के सारे बियाह कैले होते तो कुछ दिक्कत होते। हम गूंगई से बियाह न करब, कौनो सुंदर लौंडिया हेरिहैं तो कइ लेब। अबे हमरे समझ में ना सारे, तू देखे का करे चला हम देखे ना गवा रहे, हम जाने हो, हम करे का चल बाबू साथे। हम देखे ओखे ना गवा। बाबू इतना देखा तो कौन कौन बात बोल के गए हैं, अगर कुछ कहे होई गवा तो? कुछो ना, हम देखे ओखे गवा ना रहन भैया बस। कहूँ कट मर जाए तो? तू सारे ना जितना हरामखोर होई जात हो ना। चलो अपने से भाई चला जाए। हाँ। हल्ला होई गया भाई। का बताई, बबुओ गुस्साइ गे, नहु सबे गुस्साइ गे। ला महू जाई। अरे मुनीम भैया, मैनेजर है कि ना यार ऑफिसिया में? है भैया, ऑफिसिया में बैठा है भैया। हाँ, ऑफिसिया में? हाँ भैया। चली भाई, इन लौंडन के अपने देखे के रहा ना। अच्छा, तो का बता हुआ? दी, नहीं कमवा सारे कहते ना करबो, वही हम कहन जाई बताए दी यार। ठीक है भैया, तो देख लो भैया फिर जाके। ठीक। तो बेटा, आज 15 अगस्त है, जो आप सबको कल तैयारी कराया गया था, ठीक है? तो यहाँ पर आकर अपना गीत जो तैयार किए हैं। मैनेजर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, का हाल है भैया? अरे, हम कहित रहन, जौन अपने तीनों लौंडन का मोबाइलिया बंद कइ लियो, तो हम इनसे बतिया लियो। अरे, बंद कर, बताओ, का हुआ? अरे, हम ई कहित रहन, जौन तीनों लड़कन के आपसे बतिया करे रहन ना, हाँ। यार, वो सब मना कइ दीन। भाई साहब गवा रहन ना, उनका सारन का बताओ, मेहरियासा होइ गए, उन सारन का कहेन, हम कहेन अपने छोटके लौंडो, पहले यार तू ही ना में साथ चलो, लेकिन वो सारे कहते इनके बियाह तय कइ दो, उनके बियाह। अरे हम कहेन चलो, लेकिन यार वो सब करिहैं ना, हमसे कहिन कि हम कह ना पउबे बाबू, तो हम ये कहते हैं कि उनके सबके जगह पर अगर केहू करे कोई कह लो आपका, वो यार सब कह ना करिहैं ना तो काम कैसे चले बताओ? बंगाल से दो लड़का मंगाए रहन है, सारन कौनो भगाए दिहन और 200 रुपया में लेके आ रहन है। तोरे चक्कर में अरे बताओ। गलती होइ गई एकदम, माफ कइ दियो, अब का बताई? बेटा, तुम 300 रुपया दीत रहन। नहीं, हम पूछे रहन परसुइया, हाँ। परसुइया पूछन तो सारे बड़का लौंडा हमार कहिस कि हाँ बाबू, बियाहवा तो होइ गवा, मेहररुआ खवावे के बा तो कमवा करे के पड़े। हंसो ना यार, हंस हंस के तू यार हमार मजा लिया तो बताओ, दिल पे हमरे लग गए बा। कहाँ दिल पे लाग गए? अरे अपना तो भट्टा क मालिक हइयो, कमात हइयो, तो कम हंसबो हइयो, गरीबे के दुखिया का समझबो। तो तू तो कमवा करबे करबो। अरे हम तो करबे करब यार, आज का हम हैं, काल का हम ना रहबे, एक मारा हमके लौंडन के लगवाए दी, एक बहुत परेशान है ना। अरे देखो भैया। अरे यार, इतना ना है भैया, है क्या इतना कमजोर ना है। टेंशन में हमें लागत है तू गिर गिर पड़त हो। टेंशन का बताई, टेंशन तो हइये बे कपारे पे हमरे देखत है। अब तीन तीन लौंडे जवान है, सारे काम एको नहीं करते, गाँव वाले ताना मारत हैं। टेंशन लो कि आपन एक पगड़ी वगड़ी ना सही बांध अरे पाए हो। पगड़ी का, पगड़ी गई तेल लिया यार, मेरे गाँव सब मेहररुए खातिर बताओ, इनके तीन तीन लौंडे जवान जवान, अब बाप जाए जाए खटत बा, वहाँ गाँव में मरत बा, इनके अब का देखा नहीं, लेकिन अब हम छोड़ दियन। अब चाहे सारे गुह बीने, चाहे जो उनके हमसे मतलब तो जाओ नहीं। घर, उनका भेजो लड़कन का, हम बात करें। लड़कवा यार, हम बाप के काम नहीं मन तो है, तुम्हें तो एको टोबे न करी। हम का बताई, हम चलते हैं भैया, नमस्ते हैं। 50 रुपया और बढ़ा देबे ना। अरे बैठबो। बैठो, बैठे ना, अब आज बहुत, अब जाए तो 70 वाली पिए। बैठबो, बैठो। हम 70 वाली आज जाए पी के सुबह जाबे। हमारे बाबू को देख के हो भैया? हाँ भैया, देखे ना। कहाँ गए हैं? ये पैसे 1 रुपया भैया गए, बहुत गुस्सा है, तुमने कौन गलती करो का भैया? हाँ भाई, का बताई। कौन गलती करो भैया? अरे यार, बतावे लाग ना, ना यार, तू का सब बात तू इनके बताई दी। चलो ठीक है भैया, फिर उधर ही गए हैं भैया, देख लो का बात बात भैया। तो वैसे बतिये पूछत हो यार। चलो भैया, ठीक है भैया, फिर। अरे यार मैनेजर साहब, उनके सबसे हम हाथ जोड़ लियन। बाबू, गलती हो गई। अबे हट सारे, अब यहाँ परेशान करे आयो का बे? तो यार तीनों जने अब हियाँ का करे आयो यार? बाबू, काम करब। हाँ? काम करब। काम करबो? हाँ। अरे अबहीं तक तो हुआ परसुइया जब कहेन भैया कमवा कइ ले, भैया कमवा कइ ले, तो नट्टी चीरत हो। नहीं बाबू, कमवा करबे। हाँ? बाबू ने सिखाए मावा रहन हमरे सब। अरे एके सारे सिखाए में ना रहो यार, तो एके बर्बाद कइ दे एकदम। ये नहीं कहीं नहीं जोन कहीं। हाँ, अब तो सब काम करबो? हाँ बाबू, करब मैं। अरे मन लगा करबो? हाँ, हाँ, पता लगे भाग जाओ सारे। नहीं, तू काम करे के जरूरत ना, ना, हमें सब मन लगा के काम करबे। तू जा घरे, छाती चौड़ी कइ के सिर्फ सो। अरे आज हम ऐसे, कमाब। ऐसे सारे परसों कातरो हम ना करबे, हम ना करबे। फिर आए आज कातरो छाती चौड़ी कइ के ऐसे जाओ सो। अरे पता लगे तो एके चक्कर में हम चली काम छोड़ दी, फिर का नहीं बाबू, काम करब। करबो? करब। मैनेजर साहब। ये नहीं हुए तीन लड़को? हाँ, नहीं, नहीं, तीन जने हुए, बहन के देखा तो, उनके वो कहा हो यार। तीन लड़का नहीं हुए? हाँ यार, मैनेजर साहब, नहीं, तीनों हुए नालायक है सारे। अब देखो, तोरे न ऊपर छोड़ के जाइत है। परेशान न हो, सब काम धंधा करिए। अरे, काम धंधा का? 10-20 रुपया बढ़ा के देबे, सब करिए। बैठो, बताइए। भाई, हमरे बड़के लौंडा के यार देख रहे हो, गांजा बहुत पिए। अरे यार, इतना कहा, तू जाओ घरे, हम समझाइत हैं। नाहीं यार, हम ना रहबे ना, गंजवा सारे पी पी चोराइ ली पैसा। हाँ, के के? अरे चाहे जेके पैसा रखा, चोरा के जाके 70 वाली पी लिहे और गांजा पी लिहे थी। चलो, हम देखे थे। और छोटके लौंडो के यार कम काम करा जानो। ठीक बा। अबहिन कमजोर बा यार। हाँ, छोटका लड़का वही है। यही पल्लू। बड़ा मजबूत लागत बा यार, तू कहाँ कमजोर बा? अरे यार, ओका कम काम करा ना, आती वाती चपक जाए यार, दिक्कत होइ जाए जानो। अच्छा। ठीक। लेकिन देखा हट्टा कट्टा बा। अरे ठीक है, ओका बड़का लड़का बता रही है का? अरे इनका छोड़ो, इनका तो तू गदहा पेलन काम करवाओ, उसे मतलब ना है ना। लेकिन सकलिया तोहे खान मिला था यार। चला ठीक, फिर छोड़ के जाए इनके काम। हाँ, जाओ, जाओ, हम समझाए देबे। इनका का समझाओ, देख रेख में रखो, हैं? हाँ। चल त, नमस्ते। नमस्ते, खुश रहो। का नाम बा भैया? चिंटू लाल। अरे ये दादा, नाम तो खतरनाक रखे हो यार एकदम। सब मिले, बताओ, आधार कार्ड बा सबके तीनों जने के? हाँ, बाटे। आधार कार्ड बा, 9 से 5 ड्यूटी रहत है, ईटा लादे के बा। हाँ, मैनेजर साहब। आ यहाँ से वैसे ना, जब तेल रखाए हो ना। इनका रखाए ना है, ये अपने आए गो। अपने आए गो। कितना मासूम लागत हो भाई तू। तो 9 से 5 ड्यूटी रहत है और 350 रुपया दिहाड़ी रही। कल सवेरे समय से आई जाओ ड्यूटी। अरे मैनेजर साहब, 60-70 बढ़ाए दियो, अब पौवो के जुगाड़। अरे उतना हम पौवो के जुगाड़ करके तहार व्यवस्था करवा देबो, ओवर टाइम करवा देबो। अरे मैनेजर साहब, ओवर टाइम करबो तो कब पिए जाए? पिए के पैसा हमसे ले लो, लेकिन समय से आयो। ठीक बा। ठीक बा, कै बजे आवे के बा? 9 से 5 ड्यूटी बा, 9 बजे आ जाओ, मतलब 8:30 बजे घर से निकल जाओ, आधा घंटा में यहाँ पहुँच जाओ। और इंटरवल ना होई? इंटरवल लेबो यार। तो मैनेजर साहब, खाब, भूख ना लागत है हुआ थे आधा घंटा के। और का मिले खाए का? खाना लेके आओ घर से, पागल हो, भट्ठा तुम्हें खाना मिले? चूतिए हो एकदम। तब तोहार बाप कहबे करती तो सब नालायक हो। कब कहीं नालायक? अबही कह के गए रहे। अब मैं कहीं तो कहीं, मगर तू ना कहो। मतलब मैनेजर से जबान लड़इबो तू? हाँ, उठा के बाहु दिया अब हम। अच्छा जा बेटा, तू अबे छोटा हो, कुछ भी कह सकत हो, जाओ समय से आओ कल से ड्यूटी, हाँ, ठीक है? नालायक वालायक ना कहो, बता दी। ठीक, ठीक है। ठीक है, ठीक। हाँ। पल्लू बेटा, खाना वाना खाए का, हाँ? ठीक। ठीक है, जाओ। ठीक मैनेजर साहब।